देखी यार, भैया हमरे गवा स्कूल के वहीं नाहीं गवा, अब वहीं सोते है लागत है। चली देखी, रोज रोज 12 बजे तक सोवत है और हम तो हुआँ घूम आए, चंदिया सैनी पछला रहे सब। चली देखी, आज सोत हुई तो मरबो करे भी का, लेकिन का करत हैं। अरे 12 बजे बाद हाँ? कै बजे थे? टाइम देखो। भाई, 6 बजे तो है। 6 बजे तो है, देखो यार। 9 बजे का स्कूल जाए का, तू कब पहुँचे का? 10 बजे, भाई, 2 घंटा जान लागत है, कब पहुँची हो तू? जाई तो है, तो मार देखो, पटते ना जाए। अरे तो मारी ना, 12 बजे भर कोई सोवत है? मारे वाला आदमी हो, गलत मारे तो आज रास्ता लिहाज में रहन के उधर से चले जावे, समझो? हो जा तो तू गेट लगा के जाए, जोने वहाँ। हाँ, हाँ, आइए, तो जाओ वहाँ। परीक्षा यहाँ मुहूर्त रहा है, यहाँ 12 बजे भर सोवत हो। नाव डुबोई देहो हमार तू, एमे काम करियो। अरे, उसी हम जिला टॉप है, में दिए। अरे, तू चलो, तू स्कूल टॉप आओ, जिला टॉप बहुत दूर है, लेकिन जाओ, पढ़ के आओ, स्कूल टॉप आओ, जिला टॉप के नहीं निकलो। जाए। जाओ, पढ़ के आओ, पढ़ के हुआँ, सब लड़के हुआँ, सब जात हैं, वहाँ रास्ते में यहाँ है। और यहीं हमें सोते हैं। जाओ, फट दे। साइकिल में देखी, हवा ववा है कि नहीं है? देखो, साइकिल उठाओ अपन। रुको भैया, रुको, का हाल है भैया? और ठीक है यार, तू तो यार बिठोकहिन खातिर रस्ता में खड़े रहे यार। सर, पढ़े में बहुत मन लगा है भैया, का बात? अब का करी यार, पढ़े न जाए? कि वहाँ कुछ घूमे उमे तो ना जात हो? अब घूमी चाहे पढ़ी, तुझसे मतलब, तू रस्ता में खड़े रहो खाली बिठोके खातिर। तोरे भैया कहा रहे कि पढ़ाई में बहुत ध्यान लगाए, तो हमका हाल चाल ले ली। नौकरी करे के हमें, समझो। अच्छा भैया। हाँ, यही मेहनत की है। ठीक है भैया, नौकरी पाया तो बहुत बढ़िया है। लेकिन यार, बिठोक दियो, आज गड़बड़ है। अब तो हमें का मालूम है कि हम हाल चाल पूछे न बिठोके न कहाँ रहा। अब आज भगवाने मालिक हैं, जाई थे, देखी थे। कौनो लौंडो नाहीं देखात है यार, का करी कि साइकिल खराब हुई है। हाँ यार, साइकिल खराब तुरंत तो बहुत जुगाड़। पंचर होइ गए, जान लो पंचर होइ गए, समझाए दे बस। बैठो भाई, गयो ना। अभी कहाँ चले देखो गए? यार, तोहार शकल देखब गुनाह है यार। कहाँ होई गवा? या देखो, पंचर होई गए, बिठोक दियो रहा। जाए तब घरे लौटे। हम्मे का मालूम है कि पंचर हो गई, हाल चाल लिहन ना भाई। अब हाल चाल का ऐसा यार, रस्ता में रोज खड़े रहत हो, बिठोक देत हो, हमार साइकिल रोज खराब हो जात है। खेत पात है, खेत पात फिर ना खड़ा होई, तब कहाँ रही भैया? राजा बनायो, हम अब जाइत है, और का, जाइत है। लौटा आवत हो, वहिन गए खेत रहा, घंटों भर नाई भा, बढ़िया कि स्कूलवे बंद होइगा। और आज इनका रोज रोज बहाना है, बहुत मारत है, आज इनका ठोंकब कसकर। रहो, रहो कहीं। का होय? आज यही जौन छुट्टी होई गई? छुट्टी ना हुआ, साइकिलिया पंचर होई गए। एक दिन मास्टरो मरी गए हैं स्कूल में। अच्छा। हाँ, अब तो का करी बताओ, जब साइकिल पंचर होई गई, कहा कि 10 रुपया दे दिन करो रोज, तो कहा तो पैसा ही नहीं है, हमरे जमाने में चवन्नी चलत था। अच्छा, अच्छा। हाँ, ले तुम पढ़ाओ। तो मास्टर मरि गए और साइकिल पंचर होइ गया। हाँ। दूर साथन होइ गया। साथन ना, स्कूलिया तक पैदल ही गए, लेकिन हुआँ छुट्टी होइ गा, मास्टर मरि गए। ठीक है, कोनो बात ना, जाओ। प्रिंसिपल साहब कहें कि आज छुट्टी है, सबे घरे जाओ, मास्टर मरि गए हैं। धरो, एका धरो, जाओ, आज भैंस खोल के लेके चराए के आओ, सवेरे जाओ, आओ। नहीं, चरावे ना जावे, जैसे काम पूरा करे, परों वाला अभी नहीं पूर्ति। अच्छा, तो ठीक है, जाओ, तो बढ़िया है, काम करो, पढ़ो, यहीं पढ़ो ना, हुआँ छुट्टी होइगा तो। हाँ, जाए। जाओ। हाँ, आप पढ़ो, तो मोबाइल यहाँ जाओ, कुछ पढ़ लियो। हाँ, हाँ, लाओ, हम बहुत पढ़े थे। तो जाओ, पढ़ते पढ़ते याद करो, क्योंकि परीक्षा बहुत नजदीक आवा है, कहा है। पढ़ो आराम से, बढ़िया। जाए तो हम भैंस चरे बैठे हैं आराम के लिए। काम बहुत पड़त है यार, ये साइड मेहनत करत है, तो ये जरूर है। जाए था, आज टेस्ट है स्कूल में। अच्छा। तो आज का जल्दी उठ पड़े रहा। हाँ, जल्दी उठ पड़े ना, परीक्षा लग जाएगा है। तब जाओ, देर ना करो, जाओ। और आज बहाना कइ के ना आयो ना, आज मारब बहुत, पीट काट देबे। तो लाओ, 10 रुपया दे दो, और का? पंचर होइ जात ही साइकिलिया, तब तो लौटि आई थे। अरे, तो साइकिलिया रोज रोज पंचर होई? पता नहीं, कोनो पता है। जाओ, आराम से चलाओ, हचका हुचकी में ना चलाओ, 10 रुपया नहीं है, दूसरे रोज दियो, जाओ। तब तो खराब होई। जाओ, जाओ, खराब होई तो आज पीट काट देबे आज। रोज तो बहाने करत हो। जाओ उठाओ, वहन बनवाएन है, पंचर के लेके आए हो तो कहे फिर बनवाए लेके आना है, फिर पंचर होइ जाए, रोज पंचरे करिए। अब तू जाओ। भाषण ना दियो, रुपया तो नहीं दे पाओ तो। जाओ, जाओ, पढ़ाई हुआँ मूड़े पे जो नहीं देखत है। काहे में भैया, आज भी रिसियान हो, बोलत नहीं हो आज। अरे, तुम्हीं से कही था भैया। अरे भाई यार, तू काहे ना बोलत हो यार? आखिरी भैया, रोज रोज का सब ठोक देत हो, तब साइकिल खराब होइ जाती भैया, तब का बोली? अरे यार, हमार जौन काम रहा तौन तो होइ न गा, बोले तो। तब का करी डारी, हर बाजी हमें तू कहत हो, खराब आदमी हो यार। अरे यार, ई तो तू ही जानो, अब हमार फिर ना कुछ यार खराब होइ जाए। यही तो यार हम का बताए यार, अब जाई थे, देखी थे भैया, हैं? ठीक है भैया, हाँ। जाओ। भगवान से यह दुआ करो कि हमार साइकिलिया ना खराब हो। अब भैया हम तो नहीं बुद्धि ठोका है। आज यार कौन जुगाड़ करी यार कि साइकिल खराब होइ जाए, पढ़ाई तो जाए नहीं है। काल तो पंचर होइ गए रही। घरे का बतइबे यार। चलो ठीक है, लाओ चेरवे तूर दी। बस समझाओ रे, काफी होइ गए। बता देबे कि साइकिल के चेन टूट गया। चलिए। ओ तेरी झलक अशरफी, सिवाई नैना मदक बर्फी। यार, तू कौन मेर आदमी हो, जहिया तुम्हें देखी थे, तहिया हमार कुछ ना कुछ गड़बड़े होत है। का होइगा भैया, हम तुझसे तो बोलबो ना करेन है आज। अरे बोलेउ ना यार, या चेनवा टूट गया, देखो, का तो बोलबे नहीं किहन। तो आज हम एक बार भी ठोकबो तो ना करेन है भैया, तब का होइगा, हम का जानी। अब चेनवा टूट गया, अब और का होइगा? अब और हमहू मर जाई तब जानते कि कुछ होइगा यार। तो यार रास्ते में बैठ रहा था, जहिया देखो तहिया यार। ये भैया खेत पात है तब बैठी ना। तो यार खेते में बैठा करो यार, रास्ते में ना रहा करो, हमार कुछ ना कुछ गड़बड़े होत है यार, तुम्हें देखी थे जब। और तू भी ठोकी देत हो यार, तोहार मुँह देखब गुनाह है यार, का बताई हम, रोज न रोज तू जौन है रास्ते में मिलू जात हो और बहुत गड़बड़ हो जात है यार। हम तुम्हें देखो नहीं चाहे थे कि तू रास्ते में मिला करो यार, कोई और भेटातो ना है, पहले तू ही मिल जात हो आगे। भैया खेत पात का छोड़ दिया, अंते जावा करी, और का बताई? कौनो यार बात ना है, तू मनहूस हो यार भाई, तू चाहे जौन कहो। जाइत है, अब देखी घरे पता ना अब मारो मिली आज। रोज रोज हम यार यहाँ होत हमरे साथे। मारे जा तो ठीको है। अब का करी भैया, जब तू और रास्ता में बैठ तब मारे जावे। जाइत है। तो खेती पाती काका का हाल है? शायद पनियो वनियो नाहीं बरसत है, बढ़िया है। तहार तो जब्दा मा है खेत वेत बढ़िया, वहाँ सुनाए नहरू आइ गए है। हाँ, नहर आइ गई, नहर तो आए है। तो धान बढ़िया लाग है? धान तो बढ़िया रहा। हाँ। हाँ, लेकिन अब पनिया से मार खाया है। तो पनिया तोरे बार ज्यादा होइगा। तो हमार सबके बगैर पनिया के मार खाया है। ले। और सब ठीक है, का होइगा? पढ़े आयो? पढ़ का, चैन टूट गा साइकिल, कहा रहा कि 10 रुपया दे दो, को देते ना हो रुपया पैसा। अरे, अतना नेरे स्कूल, एक पाए नेरे नाव लिखवाए दिन है, पैदल नहीं जाए पाए, रात नहीं एक टूट गया। पैदल कस के 6 किलोमीटर पर जात है, यहाँ से बताओ तो पैदल चले जाओ। किलोमीटर, तो वहाँ जुड़ते चैनवा टूट गया। टाइम होते स्कूल के कि हम अरे, हम पढ़त रहन तो पैदल जात रहन, पढ़त रहन, आवत जात रहन। अब कोई पैदल ना जात है, वैन आवत ही लड़कन का लेके जात ही। अरे, वैन आवत ही लड़कन का लेके जात ही। कहें 10 रुपया दे दो, कहो कि हम तो 50 पैसा में काम चला लेत रहेन, 10 पैसा में हम। अच्छा, जाओ, मुँह धो ले तो के जाओ वहाँ। अब तब का करबे करब, अब जब खेते में आज इंजन चलावे के धान सुखात है यार, आज बात करत हन काका के वहाँ नहर आई, हमरे से क्या नहर ना आवत थी। हमें कहूँ जाए के ना है खेते। जय भगवान पास कर दो, कोनो मेर पढ़े तो गए ना है एको रोज। का बताई, सवेरे इम्तिहान है। यही रात अंतिम, यही रात भारी। तो पढ़ाई खूब की हवा। हाँ, सवेरे से इम्तिहान है, जौन है, पढ़ाई तो करहिन पड़त है। पास करे के ना, हमें 100 में 110 नंबर लावे के है। अच्छा, अच्छा, चलो हाँ। ठीक है, सवेरे तो तोहार परीक्षा है ही ना। हाँ, सवेरे है। चलो, पढ़ लो, रात भर मेहनत कर लो, वहाँ सवेरे रंग लाई। पढ़ लो आराम से। 500 रुपया दे दो, जौन है, हमें खर्चा है, वहाँ कापी कलम लेक है और ज्योमेट्री नहीं है। ठीक, ठीक, मिली तो हाँ। 500। ले, ले जाओ, धरो जाए। बहुत सही अगर पढ़े से। हाँ, तो कम नाई है, अभी जब परीक्षा के बाद पता चली कि हम कतरा मेहनत कीन है। चलो। अरे यार, रिजल्ट निकरा है, देखी कौन में रिजल्ट निकरा है, पास भा कि नाई भा, भाई नहीं, वो नाई कही सी। आओ, आओ, आइयो। लाओ देखी। का लाई? अरे आज सबका रिजल्ट निकलत है तो हम कहन, अरे निकरा हो रिजल्ट, ओमा पानी चलावे रहा खेतों में जाई, गाँव चलाए। खेतों में पानी तो चलो ही रहा, लेकिन लाओ पहले रिजल्टवा देख ली, पास भयो कि नाई, कतना नंबर उम्बर आवा। अरे कहत रहो कि जौन है पनिया चलाए देना, सुखात है धनवा, अब रिजल्ट चक्कर में बाझे हो। अरे तो देख ली, पास होइ गयो, वहाँ कतना नंबर आवा को देखे तो हमें चाही। लाओ, अरे देख लियो, जब रिजल्टवा तो स्कूल से मिली। अरे तो रिजल्टवा तो स्कूल से लिखे, सबके लिखरुआ है नहीं, वहाँ। पेपर मा खाली निकला है, फर्स्ट पास भेन है। फर्स्ट पास हाँ, है तो वहाँ स्कूल मा टॉप लाइन है, देख लियो चाहे। अच्छा। हाँ, रिजल्ट निकरी। हाँ। हाँ। तू कहाँ हुआ परेशान हुई हो ना जाए तो जी। निकरवावे ना ये रहा। निकरवावे जी, 50 रुपया लाग जी। चलो निकरवाई। चलो अरे देखो तो। हटाओ। जाए तो भैंसी कटिया बोरिया कि बोरे रहा? अरे वो तो हम बोर दिन है। चलो रिजल्ट हमें दिखाओ, हमें वह बहुत इंतजार है तोरे रिजल्ट का। रिजल्टवा तो अइबे करी, इम्तिहान तो भवे की से तो अइबे करी, काहे परेशान हो? तो चलो देखिए फिर, निकलवायो ना अबे। चलो। बंद है, नंदू का दुकानिया बंद है। चलो तो नंदू के तो बंद है, चलो संजय के रे, राहुल के रे, कोई निकलवाई देखा जाए। भीड़ बहुत है यार, लड़के इतना सब रिजल्ट सब निकाल अरे रहे हैं। तो अपनो निकरिया, ये सब हमें जानत है, वहाँ काम फट दे हुई, वहाँ जुड़ते काम निकाल दे हैं, मैं फोन कर दी तो तू जाओ निकलवा ली। बतावत रहो, खेते में भाटा तूरे लायक होइगा है। देखो बहाना ना बनाओ, चलो हम पहले रिजल्ट तहार देखी। इतना मेहनत करके पढ़ायन है, तो वहाँ भाटा और गोभी में बाझे, वो कहत रहन कि एकर क्या हो, तुम ना जात रहे। तब रिजल्टवा तो आज अबहीं खाली पेपर में निकला है। हाँ, स्कूल से मिली रिजल्ट। नाई, रिजल्ट स्कूल से नाई, कंप्यूटर पर निकरे आवत है, सभे निकरवा ले ले आवत है। आवे काका अपने लड़के के निकरवा लेके आए हैं, गाँव में दो तीन जने निकरवा ले ले आए हैं। तू कहत हो कि वही सबको कब निकरिया हो, सब काका अब्बे तुहिन का पूछत रहे कि भैया तोरे कहाँ है? अच्छा। आवत हुई है। हाँ। तो उधहों के रे हियाँ रिजल्ट निकरा है, बतावत है कि पास होइगा लड़कवा बढ़िया फर्स्ट डिवीजन। पास होइगे होई, लेकिन हमसे नंबर सबके कम है। हम अतरा मेहनत से पढ़ेन रात तो जानते हो। हाँ, मेहनत तो तू खूब किहो है पढ़े में हम। तब? तोहरे कितना मेहनत कोई थोड़ो कीन है। तब भी रिजल्टवा निकाल नाहीं बताओ तो कितना नंबर आ। आओ काका, आओ बैठो। हाँ काका, आओ बैठो, बैठो काका, बैठो। और काका ठीक है? हाँ, ठीक है भैया। अब चाची का तबियत सही होइगा? गए रहा दवाई करावे? गए ना, हाँ। तो कुछ ठीक है। अच्छा, तू चुप रहो काका, बताओ, लड़कवा पास भा, बढ़िया रिजल्ट आवा, पढ़त रहा? हाँ, हाँ, वो लड़का पास भा। हाँ। रिजल्ट तो बढ़िया आवा, 100 मा 99 परसेंट पाइस। 100 मा 99 परसेंट पाइस? हाँ। तो एक नंबरवा काहे कम रहिगा? अब एक नंबरवा तोहरे भाई जगमोहन पाइ गए। या पूछा जा। तू कितना पायो? काका जानत हैं। ये कितना पाए? ये जगमोहन भैया? हाँ, हाँ। एक नंबरवा ये पाई नहीं है। आहो, एक नंबरवा पाए हो तू? हाँ, हाँ, ना मारो भैया, रहा दो, रहा दो, ना मारो भैया। नमस्कार दोस्तों, हमारा वीडियो कैसा लगा दोस्तों, कमेंट करके ज़रूर बताएं और हमारे वीडियो को लाइक करें और हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करके वो घंटा दबा दीजिए, ताकि आने वाला वीडियो आप सभी तक पहुंचता रहे और आप सबको आगे मनोरंजन होता रहे और हमारा भी मनोबल बढ़ता रहे। आप लोग सपोर्ट ज़रूर करिएगा दोस्तों, और अगले वीडियो में फिर मिलेंगे। नमस्कार दोस्तों।